का बताई यार, इतना दवाई खात है लेकिन कुछ सूट नाई करता। का बताई, डॉक्टर हमार जौन मिल गइल बा, बहुत पैसा लूटता, हमारा कुछ करन नाई बा। आज मैं कुछ जरूर बोल के आई बा डॉक्टर के। बहुत दिमाग खराब हो गइल बा हमार आज। आज ओकरे पे हम केस करब, आज कुछ करब नाई। आज अब की दवाई देता था कैसन कि हमार कुछ हो ही नाई पावता। आज कुछ ना कुछ जरूर बोल के आई। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। और कैसे हैं? आइए, बैठिए। डॉक्टर साहब, ये दवाइया कितना दिन ले और खाए के पड़ी? अगर तुम मेरे दवा से ठीक हो गए तो मुझे क्या इनाम दोगे? बैगन। डॉक्टर साहब, बहुत गरीब आदमी बानी हम, कबर खोदी ना जाके, आपके लिए फ्री में कबर खोद देबे। अरे, दुकान पे कबो आए ना, ना कौनो मरीज आई है, और जौन कबर खोजता बाटे, तुम खोद के रख ले रहा। No, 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 no.